का बताई, एक्खे ननद बा छिनार, उहो कौनो करती काम लायक ना बाटे। बियाह त कैसे कैसे होई गे, अब हमें लागत बा, देखा, बियाह के कौनो शिकायत ना है। अब देखा, जोंग तेंग जात है त काव करत ही, के थोक सहुरवे जैसे करे ना हो बना, ये हमरे। काव बताई, का करबू, घोड़ी अस होई गए, दिन रात खाली खेलत रहे, जब कुछ करबे न करिहे, कहाँ सहूर गुण होई, सिखावा त समझबे न करिहे। हम त भौजाई है न, हमार कुछ उनके समझ में ना आवे। जाए दे, हमें का करे, ऐसे जैसे तैसे हम कह दे, जाए के अपन ही भोगिहे, हमें का करे। ले चली, धोई के डाल दे, ले चलते, धोई के डाल देबे, जैसे तैसे अपन वहीं जाए के करिहे, हमें का करे। का बताई हे भगवान, कैसे हमार नसीब लिखत रहे कौने कलम से। हमहू सोचे चलत है ससुरे राज करब, सास ससुर ना है, सजमे मुँह बाई चला गए, तवन का गई था मलिकाना चली हमार, और एकदम अछल बिछल के रहब, सास ससुर ना है। तवन एखे बुआ आए कपारे तांडव मचाए रहती, पता न कहिया इनसे जी छूटी हमार, हमरे समझ में ना। आन्हर भेभर उहे ना कहावे, आन्हर का जी कैसे ना कहते ना, ऐचा तानी, उहे हाल बा इनकर। जितना आन्हर ना बाटिन, उतना एकदम कचुम्मा निकाल लेथिन। पता न कहिया जइहे अपने घरे दुआरे, एकदम तांडव मचाए रहते। पता न कौने फोन है आवत बे। हेलो, हाँ, अम्मा पा लागी। हाँ, ठीक ठाक हऊ? अच्छा, ओइसे अम्मा इतना दिन से याद ना करू हम्मे कहियो, आज का बात बा, आज याद कइलू? अच्छा, बिदैया, अरे अम्मा, अबहीं ठंडी पड़त बा, कुछ दिन और रुकि जातू ने। चला ठीक बा, ओइसे ना मनबू त बिहान ना परसों भेज दू मेहमान के। बिहान, हाँ, बिहान ही भेजू, बिहान सोमवार बा, निक दिन बा, अइहें लियाई जइहें। ऐसे चला ठीक बा, ना मनबू त भेज दू। चला ठीक बा, रखा, पा लागी। ठीक है बा, जइहें हुई ने, जब गाँव रगड़िहें तब पता लागी। वैसे बहुत भूजत ही ने, हम्मे ढेरे भूजत ही। जब जइहें हुई ठंडी पालम करिहें तब समझ में आई इनके। का जानी कहाँ भतीजियन बाटी हैं। हैं, वो बियाह शादी भा रहा है, कहे जौन बहिनी चल घर। एक तो कुल लड़के कुल भूसवा छीट ही आवत हैं, छीटे की ना। का कौन चदऊ? इहे दिन देखावे के बा। आज हमरो अखिया रहा होतै, त हमहू आपन देखित ना। लिया के देखा, ही भूसा के रख देहे बाटै। अरे जा नदी का, आई जब ऊपर आना, तोहार हम गाड़ी के खिचिया निकाल ले। अरे मोरी माई रे। ए बहिनी, तुन तो ना बा भतीजिया हमार, कौने पाप के सजा देत हा? न तो हिये सुनत बा, न भतीजिया सुनत बा। अरे हे भगवान, कौने दिन के पाप देखावत है हम? आई हो राम, अरे दीनानाथ, अरे प्रभु, कौनो सुनतो ना, चले टोई टोई देखी कहाँ है नननी। अरे माई हो, गिरी बाहर आई नहीं तो होई जाई। ननी कहाँ गए ननदिया हमार देखात? अरे मोरी माई, कौन है? अरे कूदत का है वो एकदम अथुआ मती, कौआ मती। कौन है? कौन है? अच्छा, तई है? का भा? हाँ, फोन आ रहा, चला उनकर विदाई करे बा, हम हेर के, चला उन्हें हेर के बैठावा, कपड़ा लत्ता पहिरावा, अब मेहमान आवत है, नाना हम जाते सर सामान लेके आवत है। जानू? कहाँ गई, कहाँ गई निशा? उही हइया देखा, बोलाइ ले तनकी आवाज मार लू, समनिया लेके आवत है, बे आई है, मेहमान आना है, जा। देखिए, मैं ढकेले जी। हाँ, जा। ए बहिनी निशा। का बताई, ई बुआ ना अपने घरहू ना जाते, हाथी के शरीर लेहन, कहियो मैं मुआई तबे जइहे लागत बा। जाई लेके आई। चल बहिनी। अरे, अरे हमार रानी। फुआ। अरे हमारे फुआ। अरे हमार रनिया, आ जाओ हमार भैया भौजी होते न देखते न हमरे रनिया। अरे हमार बहिनी हो। कहाँ बाई बहिनी? हे फुआ, हे या बाटी फुआ। बाऊ। भौजी कहाँ गए? बोलाओ तनी आवाज ये। भौजी, भौजी हमार पता न कहाँ हरदम बच्चा देत रहत है ना, कहाँ जल्दी से हमें विदा करी हम जाई। कहाँ जाबी? ऐसे हमार करेजा फाटत बा नैहर छोड़े में। कहाँ जाबी बहिनी? ससुरे जा फुआ, और कहाँ जाबे? तोहरी नाई हम का खूटा पूजब नैहर में का? नहीं बहिनी। ये भौजी! ये बहिनी, ते हथवा उठा कर, हमरा देखा तो ना बा। कहाँ धरी? अरे जिन हमरा थुअम भातू दा। और का धरी? बतासवा। और अरे राम रे राम, पहले तैयार करैबू, पहले ये कुल धर। अरे मोरे भौजी, तू कहाँ रहू 1 घंटा से? घरे सामान आने। अरे भौजी, हम मैं हार लेके आए बा। हाँ, ये पहले है ये थी माई दिन फुआ है या है। ई तो फुआ हमें जात जात पागल कर देही है या है। अच्छा, या हऊ? पहिनावा जल्दी है, उतार तू ना फुआ जल्दी जल्दी। अरे राम रे, वहाँ दवासी ना है, वहाँ लूट लग। अरे हे बहिनी। जब जात है तो ढंग के कुल पहिन के जाई ना। हे बहिन, अब्बे तोहे विदा करब का, अब तही मचाए हऊ। उनकर अलगई चुरत बाटे, लेक्चर देत हई। वाह। का बहिनी? भाई, का लहंगवा पहन के चली गई हो तू ऐसे? पहिनावा जल्दी जल्दी। हे फुआ, का लगनवा लगावा में हमरे ओन आवत हो ये फलाने आने हम्मे। अरे फलाने का आवे दे तू। अरे राम रे राम, देखू। चाप जिन तू, हमार कनवा के ललरिये टूटी जाए एकदम। अरे ऐसन जिन ओलियाए दू दुल्हनिया रे, ओकर कनवा फाट जाए। अब गई लेक्चर ठेला फाइने। हे या बाटी फुआ या, या। ए हाय। हमार फुआ बहुत गत डालेस। हे फुआ। का बहिनी? कैसे हम ससुरवा जाबै अपने? अरे हमार रनिया हो, हमार तोहार विदा करे के हमार कलेजवा फाट जात बा हो रनिया। अरे मोरी माई। मैया बहुत पिरात अरे माई, धीरे धीरे घुसा। हम एक लोटवा पनिया के देई हमरी रनिया? हाँ। अरे हमार रानी हो, ई त बाज दीजिए, एक लोटवा पनिया ना देत रही। पहिनाए तू, हम कुल पहन के कुल सज संवर के जाब। और का पहिरबी बहिनी? क्लिप से लगा दे टिप टाप वाला। अरे राम रे राम। अरे हमार रानी हो, तोहार विदा करत की हमार करेजवा फट गया बा हो रनिया। क्लिप से लगा टिप टाप वाला। आज हमरो भैया भौजी होते, देखते न हमरे रनिया। अरे हमरी माई हो, का बताई। क्लिपिया ही नहीं बे। तोहरे कुछ ना रहे। हाँ, फुआ देख ले, हमरे बिदान के कुछ ना रहत। गनवा गाय दे फुआ, गनवा गाय दे, एक ठे जल्दी से। कौन गनवा गाई? बहुत पिरात, नोच लेबू का हमार बरवा? अरे, देखो, बाबूजी नचा अरे, ये हाँ, पता नहीं। जाना था तू जहाँ था, हम जल्दी जल्दी चली जाए। तोहरे करेजा ज्यादा भारी बा, है ना? भौजाई पाई जाऊ नीमन, नहीं तो पता ही लागत। अरे हे बहिनी, ई सोचत भतीजिया ना जल्दी भगाई दे ऐसे। हाँ। हाँ, हम्मे ना अपार रही, बाकी एके अपार होई जाए गया। मन टीका रहे दबे, बाद में पहले। भई रंगनवा लगाओ बुआ। हमरे सूझता ना बटे, ओके कह दे घोर के लगाई दे। गनवा गाय दे तनी फुआ, गनवा गाय दे का। अरे राम राम, अरे राम राम, अरे हमारा गनवा गाय। तनी हमरे फलाने लगे फोनवा लगावा, कब आई है या नहीं हम्मे। हाँ, चला पहले तैयार होइए, फोनवा लगाऊ। सही रंगनवा लगा दे बहिनी। चूड़िया पहना दे भौजी। दाम चूड़िया पहना दी, का बा? अरे बहुत याद। तू रंगनवा लगावा, रंगनवा बुआ तो लगावा, हला। अरे हमरे फुआ। अरे हमरे सीता। अरे हमरे सीता। हटा माई लोगन। अरे हमरे माई। चला बनावा, तो रंगनवा लगावा। आई है बही माई माई करते रहो तुम। माई हो। अरे भाभी, ठंडिया में कैसे रोटियां बनाई भा? हाँ, जा, जैसे हम बना। नाई कहे खोल के कही दे दे। अरे मोरे मैया। अरे चुप रह तू, जैसे कहाँ लागत गोड़वा रे, ए मैया, मैया करे हऊ। लिया। हे या गोड़वा बा, अरे मोरे माई, ना पे हमार 10,000 के महंगा खराब कर दी। कहाँ बा? पोत के। तू ही भौजी निक के लगाई दे। या बा? हाँ। अच्छा। नौनिया छिनार कहानी पूरी के ना कह चली आ, जैसे लगत तोके दान दक्षिणा हक पद देबै ना करी तोकर। लागत ना बहिनी। हाँ, लागत बा, बहुत गाड़ा खोर दे। रेवा जी। कुछ करे है। ए, अरे राम हो राम, ता हमही लग चौरौ छीटी नाइन जा तोरे अनहरौ। भेबर बहाइन एकदम माइक कर्जा निभावत है, चाउर फाउर कुल छीट नावत है। का करी बिटिया, नाय सुझत बा। ना हमरे में माँ, मत्ता जुरिया में हमरे। हला चरण ले जा। अरे मोरे भैया। दादा ला। का हे बतासवा पहिला आए दा। यही बिना भौजाई कहे तो सुन पे हिंद लिया लगाई दे। टिकी लूटी, गनवा गाए के फुआ। टिकी लेऊ, टिकी लेऊ। टिकी लेऊ, टिकी लेऊ, गौरी गणेश काऊ टिका। अरे राम, चुप रहा तू ना। शीतला, शीतला माई के टिंगा में काऊ टिका। ए भौजी, चुप, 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 चुप। ये बहिनी भराई के गोड़वा। ए भौजी, ताही लगाए दे, देख लीप लाप नावत है, ने तम इहे गोड़ ले जा छुछुन्नर वाला। चलो ठीक बा, अब्बे लगावत है। ना हम लगाई लेत हई अपने हाथे। हटा। अरे राम रे राम, एतना लूट लाग, कहाँ पे रुकी रहा, लगावत है ने। अरे एक घंटा टिकबू टकबू, हमार फलाने पर रिसियाई चला जाइए, हम कैसे जाब? सही ना लगाए, हटा। बतिया। आए हऊ। का हे बहिनी, काहे तोहार गणिये जरत बो? इतना लूट काहे तू ओखा करत हो? हमारे एक ठो भतीजी बाटे, तोहरे काहे इतना धुनकी फूटत बा? हाँ, तो आए चली जा भतीजी के संती। या, या है निया। कहाँ? ए भौजी, जल्दी जल्दी हमें तैयार कर, लेट होत बा, हमरे फलाने रिसियाई चला जाइए। अरे राम रे। ठंडिया कैसे अपने घरा उठ के करबी काहे? फुआ? हाँ। हेया है फुआ, हम इतना भारी भारी। भौजी, कैसे अरे जल्दी जल्दी लगाओ, हथवा खरा, अरे ना चलत बेलनवा जितना तेज चलत है। अरे राम रे, अब हे लोलवा जितना तेज चलत है ना, उतना तेज दिमाग। दिमकवा ना चलत। ज्यादा बोलू, अब जा तो जा सीधे, जानू ना जा, जाओ, झगड़ा जिन करा, समझू? अरे हे बहिनी, 9 बजे तक सोई उठत रही, कैसे ससुरवा में जौन 3 बजे उठबे? चुप, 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 चुप। हाँ, हमार बेइज्जती है, ये करवाए देबी का? अब्बे जी देखी का कही, कही लड़की एकदम वही बाटे का? हे, हे, हे बिट्टी, बुआ के लिए आए जा, बुआ के। टीक दा, टीक दा निक के। हाँ, बुआ के लिए आए जा। ठीक के, ठीक के, बहिनी। हाँ, अरे, क्या और चाहिए, चप्पल और पहनाए दे।